का रे निपोरी ललवा? का बाबू? तोकर सारे बकुला मारे बहुत जरूरी रहा का? का बा? ससुर, इहाँ बिहान तोहार इम्तिहान होता, इतना पैसे लिखे खर्च कर दे, तू ससुर बकुला मारता है। सैया जी, सैया जी, सैया जी, दिलवा मांगेला गमछा बिछाई के। सैया जी, दिलवा मांगेला गमछा बिछाई के। हो गमछा बिछाई के, गमछा बिछाई के, सैया जी। इतना देर होइ गवा घरा, लड़कियन बाटिन, पता ना गोरुआ बछरुआ खियाए हन कि ना, ये पता ना। चली देखी, कारण बहेतु है, लेकिन पता ना होए कहाँ गवा बाटिन हन। छोटकउआ, बड़का भैया कहाँ गवा बाटा है? चिरई मारे। चिरई मारे चला गवा बा? हाँ। तो कहीं एक के घरे छोड़ चला गवा बाटे, उनका चिरई फंसावई। हम का करें, के ना मैं ही वही बकरी लखी के। हमारे बेटवा तुम्हारा बहुत समझदार बेटवा है, उ सार बहेतु सार गवा चिरई मारे, देखा सार एको पावा था कि नहीं। बेटवा का कुर्सी लिया बैठे रहता, वो थक गवा बाटी, बाजारे चला गए रहे, कुर्सी लिया बेटवा था। जल्दी लिया, बहुत थकाई, गोड़ पिरात बेटवा। और बेटवा तू कहाँ पहन आ गया बेटवा? अब ना के बाबू हरके रहेन। के हरक दे रहेन? भैया। हाँ, भैया कहेन तू घर रखा हो, ससुर जाए चिरई मारे। का कहे? उ बहेतु सार चिरई मारे चला गवा बाटे ना, पता ना, रुका रहा, बताई थे। रुका भाई, फोन लगाए, पहले बताई थे। हेलो। हाँ बाबू। कहाँ गए है बे? ये तलवा में चिरई मारते। ये बकुला फंसाई बाबू दू ठे। बकुला फंसाए है, झूठ जिन बोले। कसम बकुला फंसाई दू ठे। और एक को फंसे के उम्मीद बा? हाँ, के बा लाइन पे लागल बा देखे। अच्छा ठीक है, बकुला फंसाए ले, आज आए रात बने खाए पी जाए, ठीक है? ठीक है, ठीक। ठीक है, हम देखा था कुल हमार छोटका भैया बहुत काम धाम करत है, छोटका हमार बहुत बढ़िया है यार। कुल भैंस वैस खियावत बा, तू चला गा चिरई मारे, चला ठीक, कौनो बात ना। रखी? मान ले, रखा, ठीक है, ठीक है। तब बेटवा जाना, तू भैंस वैस खियाया है? हाँ। अच्छा ठीक है, चला ठीक है फिर। बेटवा। हाँ बाबू। बहुत आज घाम लागत, बहुत थकाए, लेकिन नहीं, कुर्सी ले चलता अंदर, आज आराम कर ले। बाबू, चला छाहे आराम कर। तब कुर्सी ले चला रस्ता। बहुत थक गए। तुम्हार बहुत निक्कन बेटवा है, तू तोरी ना बेटवा, भगवान सब घरे दे, जान भले छोट ना, लेकिन यार, निपोरी ललवा कहाँ बा, देखात ना पाए बा कि नहीं? चली बाबू से पूछी। बड़का बाबू, ए बड़का बाबू, बड़का बाबू, ए बड़का बाबू। ए, हाय, का है बचवा? कहाँ बा निपोरी ललवा? निपोरी ललवा? हाँ। ई तो गवा बकुले फंसावा है। बकुले फंसावा है? हाँ। आज आईडी कार्ड मिली, कल इम्तिहान है, कैसे जाए पेपर दे? भगाए उठे गेटी से। अरे, उ सरवा पढ़त लिखत बाटे, बताए पता नहीं इम्तिहान कब होए। जाबे नहीं करे, दुश्मनों से का जाने, या आईडी कार्ड मिल गया, देखा हमार, देखा, दिखाता है कि नहीं? अरे यार, उ निपोरी ललवा सरवा बतावा, का पढ़त होए, हम समझ नहीं, सुनो जाए तक न्याय कब कहाँ गए बाटे? हाँ? कहाँ गए बा? कब बकुला फंसावे सार? तब सार बकुला फंसावे, कैसे करी? ओका फोन लगा बुलवा दी क्या? लगाए फोनवा। आज एडमिट कार्ड मिले, बिहान ना मिले? हाँ, रुक जा, नाही, बिहान इम्तिहान है, का मिले? रुक जा, लगा। लगावा सारे फोनवा, नंबर जानते हैं ना? हाँ। बात कराए हमसे तो। हेलो। हाँ। निपोरी लाल। हमसे बात कराए पहले। ला, तार बाबू में बात करी, आईडी कार्ड मिल गया, इम्तिहान का जावा दे। भगाए उठ बला, बाबू तार बात में। का रे निपोरी ललवा? का बाबू? तोकर सारे बकुला मारे बहुत जरूरी रहा का? का बा? ससुर, इहाँ बिहान तोहार इम्तिहान होता, इतना पैसे लिखे खर्च कर दे, तू ससुर बकुला मारता है? नहीं। अरे, अरे, वो तोहार दोस्तवा आए बाटी, भागत भागत आए, इम्तिहान हो, तू ससुर बकुला मारता सारे। उ पगला है का उ? एक बात जान ल्या तू। आई? अगर आवा, अगर तू फेल होइ गया, तो पढ़ाई बंद होइ जाए। आइए बाबू, तुरंत आओ, अगर तू पास होइ गया फर्स्ट क्लास में, हाँ, तो जान ल्या, तोका बेहतर तू चक्कर निकाल। तुरंत, तुरंत आओ। पहले बात सुन ले। बताओ। अगर तू पास होइ गया फर्स्ट क्लास, तब दुई चक्का तोके नाम निकाल देबै और सब पूरे गाँव में मिठाई बंटवा दे बेटवा। बाबू, पक्का पास हो। हाँ, पक्का पास हो ना, फर्स्ट क्लास, लेकिन आवे चाहिए। कसम, मोनू कसम, पक्का पास हो। चला ठीक है, तो जल्दी आओ, तो जल्दी जो हम फंसाए वाले दो तीन बकुले लेके आओ जल्दी से। जल्दी, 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 जल्दी। जल्दी लेके आओ। आइए, आइए। दा बाबू, दा। Run. बकुले मारे यार, सुबह अब बिहानो, बिहानो आए सर, कैसी हो गई यार? सरवा, सरवा आई हो यार। का बाबू, का बा? अरे कोई जलवा बकलो फंसाए है। का बकलो मार लाए बाबू? कई बकलो फंसाए है? दो ठे। देखा, अच्छा काम करे। पढ़ाई तोका ना दे, बकुले बहुत जरूरी है ससुर। क्या भाई? जिंदगी सवाल है ससुर, इम्तिहान ससुर, इतना दिन नाम लिखाया है ससुर, फेल हो जाबा सारे, पका बेकार हो गया सारे। तो हमें क्या पता यार, तू का कैसे जा? तो पढ़ा तो स्कूल का नामो का हुआ, अच्छा नाम की स्कूल बताओ तो। बाबू, स्कूल में ना। ऐसे नहीं पढ़ा था। इसे बताओ, इस साथ पढ़ते रहे। बताओ रे। ये फालतू बात। स्कूल नाम बताओ, सारे नाम मालूम है। बताओ। सब तो हैं, सब सारे स्कूल स्टूडेंट ऐसे रहते हैं ना, खाली नाम लिखाए, सारे नहीं का तो गोली खेली, रोड माटी फेंकी। हाँ, याद हो गया बाबू, याद हो गया। का हुआ है? जमजमपुर वाला स्कूल ना, जहाँ पढ़ रहे पहले हम। अच्छा, जमजमपुर है ना? हाँ। अच्छा, बहुत सही बेटवा, कहूँगा बेटवा, हमारा नाम जानता है बेटवा, अरे, हाँ, तो बेटवा, इम्तिहान कल है बेटवा, हाँ। दोस्तों तो है बाटे। अच्छा। हाँ, वो बताए तो का था तू, ना तो फोन लगवाए है। हाँ। तब बतावा, ते बेटवा एक शर्त है यार, लखा में एक शर्त है, जानता कि नहीं? हाँ, शर्त ये है, हाँ। अगर तू फर्स्ट क्लास पास हो जाओ बेटवा, हाँ। तोका अगले क्लास में जाबे, तोका एक मोटरसाइकिल खरीद देबे। नहीं। और गाँव पूरे में मिठाई बंटवा देब, जान ला। हाँ। और अगर फेल हो गए बेटा, तोहार नाम कटवा, तू जा जिंदगी भर बकलो ससुर मारा, चाहे रोड काम करा। हाँ, बाबू, बतावा, नाम बड़ी क्या है? और यहाँ बकलो देखा? बकलो देखे भाई, बकलो तो इतना नंबर बकलो बनवाई चलती है ना बेटवा, हम तो बनवाई की सब। हुआ क्या? हाँ? हुआ क्या? दोस्तवा आता है, यहाँ पे क्या है? तो का कहत रहा? कहत रहा, जा, एडमिट कार्ड जल्दी मिलता है, जल्दी दौड़ो, भाग जा। साइकिल ये ले ले। अरे, साइकिल ले ले, साइकिल ले जल्दी जा। पंचर कुछ नहीं है। पंचर बाटे? जा जल्दी, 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 जल्दी जा, जल्दी, जल्दी जा, जल्दी से, जल्दी जा, दौड़ो, दौड़ो। छोटका, हाँ बाबू। भैया का एडमिट कार्ड ले भाई, आई, आई। बाबू, बाबू। बाबू। क्या होता है बेटवा? हमका एडमिट कार्डवइ ना देन, मार भगाए दे। बकुला मारे गया ससुर, बकुला मारे गया ससुर, 3 बजे आता ससुर, स्कूल 2 बजे बंद हो जाता, तू ससुर भाई जाता एडमिट कार्ड ले ससुर। भगाए दे बाबू हमके। भगाए दे, भगाए ने ससुर, जा ससुर, पूरी तोहार जिंदगी लाइफ बेकार है ससुर, एक साल पढ़ाई निपोरे लगाए दिया सारे। दोस्तों मार के ले बाबू, कहेन जा भाई जे घरे। अब ले हो कि ना ले हो, कौन गुंजाइश है, ले ले, बहुत अच्छी बात है, अगर ना ले हो तो ससुर एक साल पढ़ाई निपोरे लगाए दिया है। जा सारे, पढ़ा। अरे बाबू, काहे मारता है भैया के? पागल। अरे, सरवा घर, हाँ भाई, एडमिट कार्ड ले, एडमिट कार्ड सार ना पाए सी। तो किधर का? हाँ, ले है। क्या पाए, दिखते हैं भाई के। अरे भाई, तुम जिगरी यार है। पक्का दोस्त है? हाँ। अच्छा, चला ठीक है, तब बहुत सही यार, बहुत बढ़िया बेटो, बहुत अच्छा काम किया। क्या देख ला? हमरे बेटो की इज्जत बता दे, बहुत अच्छा काम कर दिया। यार देखा। कब पाया? एक नंबर, बहुत अच्छा काम कर दिया। तो बेटवा? खुद गोड़े गिरे, रोए। अरे, तुम्हारा दोस्त है यार। तब देन। तो बेटवा, एक बात जान ला, पढ़ाई लिखाई बढ़िया करे ना, ठीक है ना? पढ़ाई लिखाई एक नंबर करे बेटवा, चाहे जैसे हो नंबर। अरे, पास होई ना? फर्स्ट क्लास आवे चाहे बस। फर्स्ट क्लास आए तब तो गाड़ी देबे, और गाँव पूरा मिठाई बंटवा देबे, ठीक है? ताकि पैक के चला बेटवा, तो अरे, फर्स्ट क्लास पास। लेकिन ये जान ला बेटवा, तू गलती जिनका ना, और नंबर, पहले नंबर। नकल उकल। एकदम नकल ना हो, कुछ ना हुआ हो। बेटवा कमाई लिखा, लेकिन नकल जिन किहा, ठीक है? नकल ना हो बाबू, कसम करे नकल ना हो। कभी अबे, कभी, हाँ, देखिए, हमको पढ़ने में आए, पास हो गई। इतनी से यार, पन्नवा जो, अरे बाबू, बाबू ना सुनाइए। अरे, आओ। का कहता हो? किस क्लास पास? किस नकल वाली बात करता है? नकल वाली ना बाबू। जा बेटा, नकल जिन किहा, ठीक है बेटा, जा आराम से। आशीर्वाद दे। हाँ बेटा, खुश रह, बढ़िया, जा, जा, जा। चल, देख, पाँच रुपया दो ऊपर। अरे, गाड़ी कहे माने ना, ना अगर फेल हो गया, बेटवा नाम ना लिखा, पढ़ा, जा, चिड़ै मारा फिर। फेल ना हो, फेल। हाँ, जा, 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 आशीर्वाद सदा खुश रह। जा, गा बाटिन देखा भगवान, हम पाँच पोषण के लिए आए, सर्वन छूती है सारे। अरे यार, ये, देखिए, ये ले, भाई, ले। अब तू जाना, तार नाम पकड़। किस रे? देखिए, भुलाइए। माई कहाँ गई? माई के खातिर तू ससुर, तू ससुर जा, जा, जा। पढ़ाई लिखाई मन ना, ससुर तू बैग टाई भूल जाता है, एडमिट कार्ड भूल जाता है, माई? देखिए रे, देखिए। ज्यादा जी अपना कर, बीपी लो हो जाए। क्या देर माई देखिए। जाई? चल। हाँ बेटवा, दूर अगर देखा देर होता बेटा ना, तो साइकिल बाटे, साइकिल ले चला जा, देर होता हो, जल्दी साइकिल ले ले, साइकिल ले ले, साइकिल ले जल्दी ले जाता। ले जा, साइकिल जल्दी ले जा। अबे बनवाया ना। पंचर बनाई दी। यार बाबू सन कहा था साइकिल है। का रे, साइकिल के? बेकार की साइकिल है, बेच रहा हूँ। अच्छा, जा जल्दी जा, जा जल्दी से, जा, जा जल्दी जा। तो भगवान, मतलब, नाम ना लिखेगी, ठीक, ठीक है, रेडी करवा लाइए। पागल है का, ई तो प्रिंसिपल का है, गुरुजी के ना? चुरा जाए यार। कुछ नाम ना लिखे, पेपर कुछ दे दे। एकदम मुझे बच्चा है क्या? बाबू कहें गाड़ी दबावे के। चला, हम केहू चुरा लेबे यार रिजल्ट भाई। भाई, कैसे चुरा लेबे रे? हम चुरा लेब, तोका दे दे तू। इतना कहे यार बाबू, कहीं से ते केहू चुरा ले आएगा रे? अरे, समझा करा। पेपरवा कैसे दियो जाए यार? अरे, तो तू उहू गेटी बाहर खड़ा रहा, हम तोका रिजल्ट दवा देब, चोरी के तोका दे देब। नहीं। हाँ यार। पास हो, पास होई बने, बाबू बहुत मारी। बाबू जान दे, जौन आदमी है। कितना फीस वो दे जानता है? अगर जहाँ पाओ, मगर पास होइ गए। एक बार छुटाऊ कर दे, पास हो गए, पास होइ गए। एक बार हल्ला उड़ गए, बस तार बेटा पास हुई। का कहता? एक गाड़ी दिन भर घूमा। का कहता? अरे। ननकउआ। हाँ बाबू। हे जौन बकुलवा दूध पाए रहे ने, हाँ बाबू। लइए ना काट के बनाई जाओ, भैया पेपर दे गवा बाटे। हाँ बाबू। आए तो बढ़िया साथ को खियाओ जी, पेपर दिमाग तेज बढ़े, बकुलवा खाए दिमाग बहुत तेज बढ़त है। हाँ बाबू, जाते हैं। हाँ, जल्दी जाओ, ओका बोटिया के बनाओ तो बताई थे, जल्दी जल्दी से बोटिया ओका होते, बोटिया ओका आज बकुलवा खिया दे, ओका तेज बढ़े, पेपर बढ़िया हो जाए। ठीक है, ठीक है। हाँ बाबू। अब भाई पेपर देख ना लौटो का, टाइम थोड़ी हो, अब भाई पेपर देख ना आए क्या? हाँ? पेपर ये यार समय होई यार, चलो ये तो पेपरवा देख आए ना, का करी ले यार? मैं बैठा है बाटे, दोनों को दिखाते नहीं है। समय होई। का बे? होई गे, चला। आई गे? हाँ। कबे? केका चुराए थे? अरे, उहीं छोड़ गेलै भाई, यार, जंगलवन से। बाबू मनबो करी? अरे, उन्हें का पता ना? पढ़े ना आए तो का हो जाए? का पता? उनकरे से बुढ़ापा बहका देबा, चला। केकर है पेपर भाई? ए, यार, देखा था, हाँ, नवीन विश्वकर्मा का है। नहीं। हाँ। खोला है नहीं? और का, चल, चला। चल, चल, चल। मान लेंगे, नहीं? अरे बाबू, पढ़े ना आए, उनका वैसे बहका दे चाहे। बहका दे। चल, नहीं तो बटने। हाँ, 1 रुपया वाला चूरन दे दे। हाँ, तो सामान ले पर। हाँ, चला। सुन पहले, मरबो बहुत तेज करन देखे रहे। अरे। जान तो साला फंडर आए, ओकर हम तो भरोसा ना करेंगे। चला। नहीं साले लागत बाटी। बहका दे बाबू की ना। मुर्गो हलाल कइ दे, बकुलो हलाल भोग न्याय। नमस्कार बाबू। पेपर आई बाबू। पेपर होई गया? बहुत एक नंबर गइला, पेपर का। मजा आया पेपर में। अच्छा, पहिला क्वेश्चन तो बढ़िया पूछे बाटे, हाँ। महू पढ़े रहे। मंटुआ कौन रहा भैया, बेटवा? अरे मंटू कौन रहा? मंटू चोर रहा। चोर रहा। मंटुआ चोर रहा? हाँ। दे सारे लोप कइ दिया तू ससुर। का भा? मंटुआ डॉक्टर रहा रे। कैसे मंटू डॉक्टर है? हाँ, वो डॉक्टर रहा होए। पहले क्वेश्चन तू गड़बड़ा दिया। ये बताए से, ये लिखवाए से। अच्छा, अच्छा, पहला क्वेश्चन मंटुआ बाबू गलत पूछे कर दिए। हैं? एक क्वेश्चन पूछ अब बाबू भुला गया, आज पूछने रुक जा। अबे बाबू, खाना हो, एना प्रिंसिपल जिंदा है कि मुर्दा? मर गए। मर गए, तो कहिए मर गए। तो प्रिंसिपल मर गयो तो स्कूलों का ही चला सारे ला। यह ससुर गड़बड़ा दिया कुल। बेटा, तू उल्टे पुल्टे बताओ कई बार बार। ला सारे, अब राम भरोसे जानी ससुर, पूछबे इनका राम भरोसे जानी पेपर। पेपर राम भरोसे जानी या ससुर। ये तो पहले पेपर है ना, अबे चार बाकी बैठे। चला ठीक है बेटवा, शुरुआत मस्त नहीं। अरे मस्त का हुआ बताओ, राम जानी कैसे कब। कौन सी चुरा के ले गया? क्यों चुरा के? चला ठीक है फिर। उनका चुराई ले? हाँ, जंगलवा में से ले भाग गया है। ना। हाँ सर। माई, ए, माई कहाँ गई बाबू? गए हैं बाबू, गए, माई गए हैं, तोर भूख के मारी मरा जाते, माई कहाँ गई? भाई, बकुलो बनवाए ना, जन ते मार लेके आई है। बाबू। बकुलो बनी बेटो, पकड़, दिमाग के पेपर पकड़। जा देख, जा देख, ननका भाई जूता बाटे, हाँ, आए कान, देख ननका भाई का करता, देख, देख ननका। बहुत थकाई लग गवा आज। बाबू, आशीर्वाद दा। देखा, पास होइ गए। पास होइ गए? हाँ। बहुत अच्छा बेटवा, बहुत बड़ा। अरे, हमरे निपोरी ललवा कहाँ बाटे भाई उ? निपोरी ललवा पता ना है कहाँ बाटे बाबू। और एकर रिजल्टवा ना निकला, का हुआ भाई, आज ना? 10 दिन के बाद निकले उनका। 10 दिन बाद निकले? हाँ, लेकिन भाई, नहीं कहाँ को आऊ? पता ना, निपोरी ललवा, ओकर निपोरी ललवा धरे यहाँ ओइसे बटवा करे। अब देखा कहाँ बा सार, अबे देखात ना निपोरी ललवा कहाँ बा, अबे देखा आवाज बस यहाँ फोन लगाई तो मोबाइल लगी हो बस यहाँ उठाए। हाँ, ले, रुक जब तक जा। मोबाइल का चुरा के ले रहा था ना, फोन लगाई के चल। हेलो। हाँ। हाँ, निपोरी लाल। का बा? कहाँ बाटे? ये आए ताश खेलते थोड़ा, चलो हम। आवा बाबू बुलावत हैं। का भा, आई तार, आई तार? हाँ, रिजल्टो आई के पास होइ गए तो आज 10 दिन के बाद निकले। आवा जल्दी से। आवत है। तो का भाई, का कहे से? आवत है ना। आवत है, आवत है, आवे दे। आज कोई ललवा सरवा हमार, ई बदे ओकर साइन कोई लाल नाम धरे बाटे, हमेशा पीछे रहत सरवा, कुल काम उल्टा सीधा करत है। पता नहीं कहाँ सार गोवा। कोई लाल पता नहीं कहाँ गोवा बाटे यार, वो आवत ना है, बतावा, बड़ा टेंशन होत बाटे। देखा अब निपोरी ललवा, ओकर नमवा बहुत अजीब से बाटे बाबू, तू कैसे धरे यार? अरे ओकर जन्मजात ऐसे साला उल्टा सीधा कुल काम कर रहा, का करी? कुल उल्टा सीधा काम कर रहा ना, तबे निकोई लाल ओकर नाम धई दे। नाम लिखाई दे, पढ़ लिख ले, थोड़ा सुधर जाए, लेकिन साला वही उल्टा सीधा काम कर रहा। हाँ। ए बाबू, बकुलवा बा बच गया। बकुलवा तो भाई बच्चा, भाई टेंशन नहीं वो लो। तमाऊ खिया देता, पास हो गया ये। आवे दे, आवे दे, निकोई ये आए जी निकोरी लालवा देखा। का बेटवा? का बाबू? रिजल्टवा तार का हुआ? अबे मारा है 10 दिन बाद बाबू बे। 10 दिन बाद? हाँ। लागत बा, अरे प्रिंसिपल है फोन करके हम 10 दिन बाद आए। जांच कर तारे का हो? हाँ, देखा पास नंबर आए। तो हमें क्या पता पास हुई है, पर तो बेटवा, तोहार रिजल्टवा सही में 10 दिन बाद आए? हाँ, 10 दिन बाद आए कसम से। एकर मतलब सही छानबीन सही करता, हाँ, लिखे अच्छे होबे तबे नंबर, तबे अरे, एक नंबर लिखे, पूरा राइटिंग मिला मिला लिखे। हाँ, बहुत सही बेटवा, अगर पास हो गया तो चलते यहाँ। गाड़ी दो बे। गाड़ी दो, और मिठाई बंटवा गाँव में। ठीक है। तू डिब्बा में। तो बेटा, तो होगा तब ठीक है बेटवा, चला ठीक है। चला, जा, 10 दिन बाद फिर देखा रिजल्ट कैसा। भिटौरवा लगाए दी, कम कम ये कमो कैले, कम कम नाय सारन लड़कियन देखी देखा, कम कम सीख जाई मार लड़कियन, नाय सारन कहीं बाबू कुछ नाय करती, मैं सारन नाय करती। अबे हमार रुका रहा, रिजल्टवा आए ना आए, कहा 10 दिन बाद, सरवा 12 दिन होइ गयो, प्रिंसिपल लगे पहले फोन लगाई, पता करी, बताई। हेलो, हेलो। हाँ। हाँ प्रिंसिपल साहब, हम निकोरी लाल बाबू बोलत ही। हाँ बाबू, बोला बाबू। हमरे निकोरी ललवा के रिजल्टवा कैसे नाय देत हा? कवन निपोरी ललवा, ओकर नाम ही नाय लिखा हुआ रहा। अरे निपोरी लाल। कहाँ के? निपोरी लाल सन ऑफ गिरधारी लाल। कहाँ घरा है? अरे दाऊदपुर। दाऊदपुर? हाँ। अरे ओकर नाम ही ना लिखा है। अरे वो तो जमजम इंटर कॉलेज से नाम लिखाए रहा, वो कहत रहा। ई जमजम इंटर कॉलेज ना होय। वो तो जमजम इंटर कॉलेज बताए रहा। कहाँ फोनवा लगाए हैं? अरे हम वही जमजम इंटर कॉलेज लगे नंबरो दे रहा, प्रिंसिपल लगे फोन लगाए रहे, प्रिंसिपल ही बोलता है ना जमजम साहब। हाँ, हाँ। हाँ, तो का हुआ हमार बेटौना, कब रिजल्टवा? अरे ओकर नाम ही ना लिखा, कौन रिजल्ट? तो सरवा बतावा, ई सरवा बकचोदी करत रहा हमरे साथे, बतावा कुल पैसा कौड़ी ले जाए सरवा, कुल का के पैसवा। अब ओका हम ना जाने, चला फोन रखा। ठीक है, हाँ। फोन रखा, रुका, बता। अब रिजल्ट दे का हमका लड़के ना आई हैं। बतावा, अब उ सरवा बतावा, सरवा कुल पैसवा का कई गवा, कुछ समझाई ना आवत बाटे, सरवा आवा आज इनका निपोरा सारे काहे करे रे। सरवा हमका साथ चूतिया बनाए, समझा, सोचे तो बुढ़ापा है, इनका कुछ जानते ना है, रुका रहा, हमारे ससुराल बताए थे। कुर्सी बैठा, कुर्सी बैठा। हाँ भाई, दे सारे के बताई थे। राम हो, थकाई लग गवा बाटे। एकदम दुखी है। अरे राम हो। कुल उम्मीदों पानी फिर गयो, बतावा। इतना बड़ा इज्जत रहे, कुल उम्मीद पानी। तू साला ही बदे सारे निकोरी लाल नाम रखे रहा, सारे का बतावा, सारे का। वो कुल अरमान हमारे एकदम खराब है। पूरे हमारा अरमान। फर्स्ट क्लास पास हुई है बाबू, है बाबू। का बेटवा? लड़का तार पास हुई फर्स्ट क्लास एकदम। फर्स्ट क्लास पास हो गया। रुको भाई, तुरंत अब जोन माने रहे। देखता? पहले पेपर देख ले। अरे पेपर रुको, पहले ऑर्डर, जोन ऑर्डर दे रहे, पहले गाड़ी के ऑर्डर दे दी, तुरंत मिठाई का ऑर्डर दे, बताए थे। लगा मिठाई लगे। First class. Hello, पट्टी टीवीएस एजेंसी से बात हो रही है? हाँ। तो यार, का बताइए? हेलो, हेलो, पट्टी टीवीएस एजेंसी से आप बोल रहे हैं क्या? हाँ। आप एक स्प्लेंडर प्रो हमारे लिए गिरधारी नाम से, मेरा बच्चा है, वो मतलब निपोरी लाल है, उसके नाम से टीवीएस अपाची निकालना है। चलो ठीक है। अच्छा ठीक है, रखो। ऑर्डर लिख लेना, मैं अभी शाम को आ रहा हूँ। ठीक है। ए बाबू। बाइक की जुगाड़ होई गयो अब। हाँ। अब मिठाई वाले के ना? हाँ, मिठाई के। नन्हे आओ बोला। हेलो, हेलो। हाँ। हम बनवा फोन लगा बाटी मिठाई वाले खिया। हाँ, हाँ, हाँ। प्रसिद्ध मिठाई वाले दुकान ना जो है। हाँ भैया, हाँ बोला। तो हमें ना आपके 10 किलो ऑर्डर लिख ले निपोरी लाल नाम से। अच्छा, 10 किलो। बेटवा है पास हो गयो बाटे, 10 किलो मिठाई गाँव बंटवाओ। ठीक है। ठीक है। कहाँ घर है? अरे दाऊदपुर। बस पहुँचे 1 घंटा में। आओ जल्दी से, गाँव मिठाई बंटवाओ, हमार बेटवा फर्स्ट क्लास पास आई गयो। 1 घंटा में पहुँचे। ठीक है, रखा। पास हो गए बाबू। पेपर देख ले, पेपर देख ले। ई बेटवा हमरे रिजल्टवा देख ले। ई तो कुछ दिखाता ही ना है ना, फर्स्ट क्लास, अगवा दिखाता ही ना है ना। देखा, सही देखा, पास ही। First class. पास हो गई ना? उनका हम ना जान, मोनू हमरे मोनू दोस्त जो ना पढ़ा लिखा है ना, उनका फोन करके उनका रिजल्ट दिखवाई थी। ना तो चूतिया है, ऐसा तो हमका पता है, चूतिया बनाया जाते। बाबू, तो हमें पर हेलो, मोनू। हाँ। सच के आवा, हमरे बेटवा का आज रिजल्ट आ गया, बतावा ता, देखा ता का हाल बा, फर्स्ट क्लास बतावत बाटे। ठीक बा, आवत है। जल्दी आवत है। भरोसा ना, ना, भरोसा ना। बात दिन माना बेटवा, देखा कुल आडे दे, मोनू बेटवा। हाँ, बोला। तो ये रिजल्टो देखा हमारा बेटवा ना, फर्स्ट क्लास आए बेटा। पास है ने? पास है, देखे? पास है। पर देखा है, देखा है, जदुआ ने है। देखा, पास है। देखा रे बा। हाँ, देखा यार, देखा, जल्दी देखा। और वो गाड़ी, गाड़ी है, गाड़ी है, गाड़ी है। कहाँ नमो का हुआ है? जय जय। नमो का हुआ? क्या नाम रही माँ बाबू? नमो का हुआ? नमो का हुआ? नमो एमे नमो नवीन कुमार दीन बा। अरे, हाँ बाबू। पानी फेर देते हमरे। अब हाँ। तो हमका मार, जिंदगी भर के कुल हमार कमाई ते अपने पहन चल दे, जब बकुला मारता, जब बकुला मारता, फिर प्रिंसिपल फोन के रहन, और सारे प्रिंसिपल फोन के रहन, नाम लिखाए के पैसे कुल का के रे? पैसे कुल का के? जुआ हाँ? खेले, जुआ, जुआ। जा बकुला मार, मार, जा, जा, जिंदगी भर सबसे बकुला भगा दे, जा। सही बताए ना? जा, जा, सही, जा, सही, बकुला भगा, जा। पानी फेर देता हूँ। बताओ मोनू भाई, साला हमका, हमरे साथ इतना फ्रॉड कर देते यार। यार, मासिकीन हो, उनकर मासिकीन हो। बताओ, सारे का बाप साथे बताओ, चाल चल दे, बताओ। ई बे सारे का निपोर लाल नाम रखे, रुको, कुल मैं कैंसिल करता हूँ। Hello, hello. हाँ। पट्टी टीवीएस एजेंसी? हाँ, बोला। अरे, जो निपोरी लाल नाम से टीवीएस बुक हुआ था, हाँ, हाँ, हाँ। उसको तुरंत कैंसिल कर दीजिए। क्या? वो साला मेरे साथ गद्दारी किया, साला बोला फर्स्ट क्लास पास है, साला फर्स्ट क्लास फेल हो गया। चला ठीक है, कैंसिल है। ठीक। मिठाई वाले कैंसिल हो गया। मिठाई मंगा लिया हमारी मिठाई। ना ही यार, मिठाई इतना महंग बाटे, उससे ज्यादा चूना लगा साला, वो चूती बनाए। मिठाई मंगा लिया, मैं तो तुम्हें बुलाया यार, बढ़िया। हेलो। हाँ भैया। बन्हवा मिठाई वाले बोलता है, प्रसिद्ध दुकान। हाँ, बोला। जवन ऐसन 10 किलो ऑर्डर रहा, हाँ। ओका आप कैंसिल कर देते। काहे के? उ हमार बेटौना सरवा निपोरी ललवा जानता है, सरवा हमेशा चूना लगावे चला है, अभी तक चूना लगाए साल। हम तो एकदम तैयार कर दे, माल निस्कान कर दे यार तू। अरे जाए दे यार, निस्कान छोड़ा यार, मारा गोली, 2-4 रुपये ले ले यार, और का हो यार। चला ठीक है। तू सारा जानता है? हाँ। वो पैसों कुल जाए जुआ खेले, साला नमो लिखाओ नहीं आई के सार, फर्जी कुल काम पे तुमका दिखावे। मंगा लेते। आधा किलो मंगाई ले। चला, आधा किलो लेते आया, बस पैसा 10-20 जोन ले होई, ले ले, हाँ। चला, ठीक है। जल्दी लेके आया, कम से कम खाए पिए जाए, ठीक है? ठीक है। चला, ठीक है, बाय। बाय। चल बे। हाँ? चल। तब कैसे कही जाए, वो हमारे बेटवा सुधरे न का सरवा। एक काम कर जानता है? हाँ? ओकर नाम एक सब पढ़े ना। 2 दिन खाना पीना कुछ जिंदा। हाँ। अपने आप साथ में हट जाए। ओकर सारे काली कोठरी में बंद कर दी क्या सारे कहाँ है? कोठरी वोठरी नहीं बंद करा। हाँ। खानवा, पैसवा देबा जिन करा करा, पैसा जिन दे, खाना पीना देबा जिन करा करा। हाँ। उधर गया अपने यहाँ पर। चला सारे के एको रुपया से खाना, ना, खाना एक काम कर जानता है? हाँ। एका लिखा दूर कतौ। कब एका लंदन भेज दी क्या? लंदन भेज दी सर, जाए सर, हूँ छिनरप्पन करे सारे, काहे चाल, चाल सब सुधर काहे सार। ठीक, भेज। जाए लंदन भेजा था, एका ठीक, ठीक, भेज। ठीक है। ठीक, चल, हम चल, चलते हैं। चला बेटा, चला, ठीक है। चलो। डरा नहीं नाचा छमा छम मैडम जी।